अच्छा यार, हम सोचे जौन अटे जेबिये चाहे तोहार है, चाहे हमार। ए, चला होले, चला घरे। कुछ अरे, अरे, नहीं यार, अरे, नाराज ना होला यार, ले। अरे भैया, ऐसे कैसे देता? का बजावत है? ये नगवे लेके चला जइहे, रुपयो तो लइहे कुछ। अरे, जाए दे दीदी, खुशी के दिन है। सुना, ओका नाहीं माना जाए, जौन तू आया बतावे। कैसे ना माना जाए? अब गाड़ी लाए हैं, कुछ तेलवा डाले, पैसो बचे चाहिए, सब तू ही सब लूट ले जा। हाँ। भाई, तोरेन जेब है, ई जौन हमरे सब के गाँव खाए। अरे दीदी, तनी जल्दी चली आउ तू, जौन करे को हेमा कर तू। ले भैया, पकड़ा एका। का हो भगत यार, कहाँ चला गया उते मान तू? अरे यार, हम कहे चली जौन हम सबको बताए दी ना। चला ठीक है। कि बब्बन भैया गाड़ी लाए हैं। हाँ, तोहरे पेटे वैसे पानी ना पचत। कहती बब्बन भैया की सलाह दी, मनबे? कौन हो? हम तो कहती गाड़ी लाए है, भंडारा कइ दे। पागल आ का यार, ता दिमाग उमाग खराब हो गया है? जितना पैसा रहन यार, सब हम गाड़ी में लगाए दिन, ऊपर से तू कहता भंडारा कइ दे यार। जानत ना यार। हाँ। आज दो चार घरे चूल्हा ना बरे, और हुआं तोका परसा पहुँचावे के पड़े। बतिये सही कहता। कहो, हमरे पड़ोसी पुनवासी का हाल है हो बहिन? अरे हाल ठीक है भाई, जात ही हाल ले, का हाल होत है उनके। चला ठीक है। हथवा छोड़ के जल्दी चलाओ दीदी। अरे लिखत ही भैया, खुशी है जानता, हाथ कांपत है। कहो बब्बन भैया। हाँ। अरे यार, आरी बगल वाले को लड्डू खाए ना आए तोहरे दुआरवा। अरे आवे चाहे जिन आवे यार, अबहीं हम सब खिया पहुँचवाई देब। सब खिया ऐसे जिन पहुँचावा। हाँ। हम तो कहत ही ना। हाँ। तू बैंड पार्टी बुक कैला, बाजा और पूरा गांव घुमाए के लड्डू बांटा। पागल आ का यार भाईवा, तू जब से आया खर्चे वाली बात बतावत है। अरे यार, हमें तो है नाम होए, खर्चा का होए, कुछ ना है। कितना बड़ा नाम होए पता है कि बब्बन भैया ला रहन गाड़ी और बाजा के साथ पूरा गांव घुमाएन। बतिये सही कहत है यार, हम तो कहते हेर लाओ कोनो बैंड पार्टी बढ़िया। चला ठीक है। हाँ। जात है बैंड पार्टी हेर के आवे हैं। अरे रुक जा यार, अबे जाया भाई, पुजवा उजवा हो जाए दे। भाई ये जलाओ तो, हवा चलती है, जलते ही ना है बा। लड्डू ये चढ़ाए दे। अरे चढ़ावा जाता है यार। भैया, मचिसिया देता हूँ। बोला चंदिका माई की जय। बोला बजरंग बली की जय। एक काम करा भगत, ले यार, गड़िया तनिक अगवा बढ़ा के ये नींबू ये फोड़ देता। अरे, पहले लड्डुआ खवाओ, गड़िया बढ़ाओ। अरे यार, जना नजर उजर न लागे भाई, तू करे पहले बताई, लड्डू बाद में खाया जा। वो कटा ले भैया। अरे यार भैया, बढ़उबे अगवा यार। अरे भैया, ऐसे ना बढ़े। का भाव, का दिक्कत यह है? अरे बब्बन भैया, कुछ देबे नेगोग? अरे यार भैया, अपन नेगोग जोड़े गांठे रहा, कुल इकट्ठे लइ ले है। देखा, आज वाला जौन अबहीं है शुभ है, ई जोड़े गांठे में न चले, ठीक है ना? एका अबहीं लागे। का यार? हम कहत ही भैया, ले प्रसाद खाए के तो गड़िया अगवा बढ़ाए जा ना। ले। अरे 100 रुपया यार तू, अरे खुशी से जान ला, खुशियाली में तुम 1000-500 द्या। अरे यार, ऐसा करबे, हाँ ना ले, 200। अरे ऐसे सब दे दिया का? अरे नाही यार, औरो देखे का यार, बड़ा लंठ मनई है यार तू। देखा अब खुले कैसे, तुरंत खुले, तुरंत आगे बढ़े। तनिक साइड हो जा जीजी। बस, बस, बस। ले भैया, प्रसाद बांट दे। ठीक है। कहा थी बब्बन भैया? हाँ। जाई हम बजवा वाले बोलवा लाई और कुल बजवा दीन जाए गौनम। बिल्कुल यार भैया, देर ना करा, जितना जल्दी हो सके उतना जल्दी उनका सबका लिया के आवा। और एक चीज। का? एक आध कुंटल लड्डुइया उसे लेता ही का? अरे यार, का पूरा उत्तर प्रदेश में हमका लड्डुइया बांटे का है यार, ऐसा कहा था तू? नाही यार बब्बन भैया। हाँ। अब जेकरे दुआरे चलबे गाड़ी ले, आधा किलो, 1 किलो देबे करबे। पागल है का यार, एक लड्डू में काम हो जाए यार, तू आधा किलो, 1 किलो एक एक घरे बंटवाबे यार। तो कितना, 50 किलो? जौन मन का 10-20 किलो कह दे, ज्यादा ना है। चलो ठीक है, हम जाती बाजा वाले के, तू लड्डू लेके आवा। हाँ, जहाँ कम पड़े जौन आटे, हम एक खौरे में दुई भाग कर दे उठे। का हो निमरू? हाँ। ई साला अबे घरौ बनवाइस और ओकरे बाद नई गाड़ी उलाई लिहिस। एकरे इतना रुपीवा आवत कहाँ से बा? हमका का पता यार। एक काम करते गुरु, तो इनका फंसाए देइत। का हो? एक पैकेट गांजा के व्यवस्था हम करब और लई जाए के रख दे इनके घरे में तू। अब बोलाए दी पुलिस, ए जाए फंस। पागल है का यार? केहू के भला न कर पाओ तो ओके बुरा न सोचे के चाही। अरे तू बड़का जौन आ देवता दानी बनत है, हम कहत है ई साला हमरे सामने एकदम चिंदी चोर रहन है, एकरे खाए के कुछ ना रहन है, लेकिन कितना आगे बढ़ी हुआ देखत है। हमका लागत है तोरे पिछवारे में मरचा लागे लागल। का हो पुण्यवासी भाई, जब इतनी गर्मी पड़ गया, जाए कूलरे क हवा ले, का करे हियाँ बर्फ रगड़त है? अरे यार भगत भैया, हम गर्मी से बचे बिना ई बर्फ ना ही रगड़त ही। तो? असल में हमार दिमकवा गरम होइ गया है, ओका ठंडवावत ही। काहे बिना हो? आई देखत हा हमार पड़ोसिया बब्बनवा, हाँ। गाड़ी लइ लीस नई। अरे तू भया पागल, ओका गड़िया खरीदे बिना ताव हमहिन भरे ही। अरे यार भगत, ताव तू देहा त उतना पैसवा ओकरे कहाँ से आवत है? अरे तो नगद थोड़ी लेबा, 2 लाख रुपया नगद दे के 10 लाख लोन करा दी नहीं, और लोन न भर पाइए ना तो घरो जमीनिया सब बिक जाए उनके। अब जान ला हमरे दिमाग का तनी ठंडाई मिलत है। भगवान कहाँ बाटे, लोन न जमा कर पउतन तो सही रहने। तू ई का करत बाटे बैठ के, आय? बर्फ रगड़त हम भौजी, देखत ना है? इतनी तोरे गर्मी लागत बे का, जौन बर्फ रगड़त बाटे? गर्मी से नहीं, जौन पड़ोसी गड़िया ले ले हैं, ओसी रगड़त हैं बर्फ। अच्छा, जलन के मारे रगड़त बाटे, हैं? बर्फ रगड़े ता दिमाग ठंडा ना होइयो जान ले। रुपया कमा तो ठंडा होइ जाए, तू निकलवा ले। हाँ, निकलवा तो लेबे करब। का इनके भगत हरे खान जाए हुआँ लोन थोड़ी करवाऊ हम। हम जब लेब ना, तो नगदा ही लेबे। जेबी में कटी चमन्नी ना बा, 12 लाख के गाड़ी ले चला बाटे। कम से कम घरे नून तो लाए दे, खाना तो बन जाए। अरे नून आइ जाए, हम कहत हई कौनो जरूरी है नहीं से एक सामान वाई सब बकतहिया करे क्या? तू ऐसे ता सहूरे बाटे। हाँ, बड़की सहूर वाली बनी है। चलिन जाओ हियाँ से बताइ देत है। एक ले जब फ्रिज में रख दे, मान ले फिर दिमाग गरमाए ना, तो फिर रखे काम आए। लइ जा अपन सेर जा, ठीक बा? हमरे पास इतना टाइम ना बा, ठीक बा? जुल जलूल काम करे का। ओ तेजाब। का बा हो कार्बेट? घर ही है यार? हाँ, इहे तो है, हमहू लागत है। आवा चला। के वहाँ हो? का हो कार्बेट? का बा? ए, कैसे नहीं का करता हो? अरे यार, हेमू लखत रहे, घर कह दिए। हम तो देखत ही। अरे, तो हम ना लख सकी थे। दा देता पीछे न। ए बैटरी, देखा बुलावा केउ है? ओ भैया। कहो भैया, केउ है? ए भैया। आवा हो भैया। चला, मालिक आया हमरे। अच्छा आ गया, चला। चला। कहो कार्बेट। हाँ तेजाब। यार, हियाँ केउ देखात नाहीं ना यार, हमका लागत है लेके चला गएन। यार, अगर लेके चला गए होते न, घर के जौन मेहरारू रहती, वो तो रोवत रहती, का उन्हों चली गई। हमका लागत है घरे ना, हम तो गलत जगह आई गए। चला रुका, गा है पता करे बैटरिया। मालिक आएगी। कैसो भैया, आ गए तू सब? हाँ, कहते भैया, मतलब आपके दादा रहेन कि दादी रही भैया? का भा हो? अरे, खतम होइ गया, हाँ। अरे यार, पागल है का यार तू सब? बता, बता, केउ खतम वतम ना भा, नाहीं गाड़ी लीन ही, तभी ना तोका बोलाए ही। अरे तो यार, जौन तोरे गाँव का नाम है उनके? भगत। भगत, उनका कह दे, अगर फोन करा करा, सब चीज बताए दे करें, का बात है। अरे यार, डंडा कइ देन पूरा यार, हम सब हड़बड़ाइए, कहा था भैया बाजा लइके तुरंत पहुँचे जे, जैसे न होए। अरे वैसे बाटा, वैसे भगता हूँ वहाँ। अरे यार, उनका बताए दे चाहिए, गाड़ी लीन है, बाजा बजावे गया है, कहा था इमरजेंसी में भाग के आवा। हम का सोचे भाई, कौनो बात होई होए। आ गए भैया, बाजा वाले हैं ना? हाँ, हाँ। है, हम सब हियाँ आए मेहरारू सामान बेचे। का बाटा, उल्टा सीधा बोलत है तू? उल्टा हम ना, उल्टा तू बोलती है। जब जान दिया हम बाजा वाले, तो का कहा दिया ये बाजा वाले हैं? अरे यार भैया, सब बात छोड़ा, बजाओ यार तू सब। ओहो महाराज। हाँ भैया। अरे कितने क पड़ी भाई गड़िया? 12 लाख के। 12 लाख? हाँ भैया। का हो कार्बेट? का बा? लौंडा गाड़ी 12 लाख लेहे बा। हाँ, सही कहता। हम तो कहती नेक 6 लाख रुपये मांगी ले। अरे कितना हुआ, 2000 लहावा जाए। देख। ओ भैया मोटकऊ। एक बात बताई, मोटकऊ ना कहा, बता देते, हमारा नाम बब्बन बा। हाँ, कप्फन भाई। कप्फन ना यार, बब्बन। हाँ। इनका समझाए ला भगत भाई, बता देते ही। अरे यार बब्बन। कहो, आई गया? हाँ, काहे बजावत ना? अरे भैया, अरे कुछ देवावा यार, तब हम बजाई कि बस ऐसे नहीं बजावे लागी। अरे यार, कुछ 10-20 धरा, ठीक है, बाजा, ओकर बाद बजावा यार। ओए, कौनो मतलब भिखारी समझ ले का, 10-20 धरा है? अरे नहीं यार, सुन ले, ले तुहन मांग ले जो मांगे को। अरे हमू सुना, तेजाब के बैंड पार्टी ऐसे मशहूर ना है ना, समझा कि ना? प्रतापगढ़ के सब लोग तेल लगावत हैं, हमका बुलावे भी ना। यही बिना तोहका बुलाए बाटे, ठीक है, बुक कई के। चला ठीक है, भाषण है। हाँ ले, बजावा। ई का देत हा हो? का बा होई? अरे 50 रुपये यार भैया। इतने देखी अंडर वीरो नहीं आए भाई से, जौन तू हमका 50 देता। अरे यार, 12 लाख गाड़ी ले है यार, तू हमका 50 रुपया देता भाई। अरे यार, का भैया, तो का घर दुआर वो दे दी यार? ना, हमका घर दुआर ना चाही। तो अरे यार भाई, कितना हुआ, कम से कम 2000 धरा। 2000 रुपये यार, एकदम पगला गया का है भाई? तू बजावा यार, हना ले, 100 रुपये, 1 रुपये ज्यादा ना दे, बता देते हैं। ले। ए भगत। अरे यार बब्बन भाई, 4 दिन है, कम से कम 50-50 तो दे। हाँ, हाँ, हाँ यार। अरे अपन भौकाल बनौबे। अरे भौकाल बतावत है, चली जो ना। नहीं, सुना, ये चेला चापड़ा इनका 50 देवा दे, हमको 2 देवा दे, बहुत है। का बा, कुछ कहेगा? का हम कहते, कुछ ना है वो। जा यार, जल्दी शुरू हो। अरे यार भगत, तू जो नाटे, कुल जो नाटे, हमेशा बढ़ा चढ़ा के देवावत है ना, कम करा। अरे यार बब्बन भाई, कंजूसाई ना करा करा, ठीक है ना? यार, जब इतना कंजूस रहन, गाड़ी कैसे ले लेहन? अरे कंजूस ना यहाँ यार। ले, चार नोट हो गए, 50-50 ले लिया। अब ऐसे 1 रुपया ज्यादा दे। हेमू लावा। रुका रहा, का हेमू लावा? अरे हमारा 50 दे दे। अरे। अरे उसमें 50-50 दे दे यार, और दे दे 50-50। अरे का दे दे, बता दा, तू तो ऐसे जैसे यहाँ कितना लुटाए दे नहीं सबके पीछे। बजाओ भैया, बजावा, खुशी का माहौल है। बजावा, लुटाइहे ओकर तुझ पे बिन ले है यार, चला। 50 तो दे यार हमारे। अरे यार, कार्बेट लाई ले, ठीक है कि ना है? हाँ, यार बतावा था। तू सब यार दिहाड़ू हुला, ओकरे बाद का बात ही। चलो भैया, गाड़ी लाई चला। आवा। हाँ, हम कहीं यहीं बजावे के है। तो बब्बन भैया। हाँ भैया। शुरू करे चलत ही। हाँ, बिल्कुल करा यार। और जैसे न कुछ पैसा वैसा लुटाया ना, हाँ, हाँ। तू लुटाया जिन, जौन लुटाया ओकर सीधा जेब में डाल दे हमरे। काहे को हो? देखा, पैसा या हम ना चाहित का होती, पैसा जमीन पे गिरे, वो सीधा जेब में गिरे, चल जाए। चला, ठीक है। और कुछ शीशी उशी मंगाए है कि ना? अरे यार, बहुत शीशी है यार। अरे बहुत ना, बस हमका एक ही चाहिए। रुका, लेके आवत है। हाँ, ठीक है। चला, शुरू कीन जाए हो तब तक। चला। चला, बजावा। ओहो, ये तो खुली खाली है एकदम। हाँ तो भैया, खाली शीशी मांगे ना, लैट्रिन के करे जाबे। वाह, दिमाग खराब है यार बब्बन। हम खाली, हम यार, मतलब भरी शीशी मांगत है कुछ यार, तू हमका ला हियाँ। एक बात बताई, हियाँ हम कोनो बेटवा ना बिहत है, तोहका सबका पिए बिना देबे। गाड़ी ला आई, ओइसे हमें पैसा लागा है इतना। अरे, हम कहे चाहे बेटवा बिहत हो चाहे नहीं, बस हमार काम है बजावे के। हाँ भैया, बजावा तू सब। अरे बजाओ भाई, बजवा में दवाई देबे। बजवा में दवा देबे? अरे बदवा में दवाई देबे यार। अच्छा, बदवा में। पहले बजाया ना, पहले शीशी दे, ऊ दे। शुरू करा हो। ओए! ई का मजाक हो? का मजाक करे भैया हम? मतलब 12 लाख गाड़ी ले लिया, 50 उड़ावे लागत, आज जेबी में डाल लेता। हम बताए रहे, हेमा आवे के चाहिए ना। अरे यार भैया, अपनो कहा कि जौन आटे पैसा जमीन पे ना गिरे यार, जेबी में डाल दे, हाँ सीधे। अरे तोहरे ना, हेमा कहे रहे भाई। अच्छा यार, हम सोचे जौन आटे जेबिये चाही तोहार है, चाही हमार। ए, चला होले, चला घरे। कुछ अरे, अरे नहीं यार, अरे नाराज ना होले यार, ले। अरे भैया, ऐसे कैसे देता? का बजावत है? ये नेगुआ लेके चला जइहे, रुपयो तो लइहे कुछ। अरे जाए दे दीदी, खुशी की ना। सुना, ओका नाहीं माना जाए, जौन तू आया बतावे। कैसे ना माना जाए? अब गाड़ी लाए हैं, कुछ तेलो डाले, पैसो बचे चाहिए, सब तू ही सब लूट ले जा। हाँ। भाई, तोरेन जेबा, ई जौन हमरे सब गई गाँव खाए। कहो, कार बेटी का हुआ बोलता हो तू? अरे तो का, तू पैसा रखे जानत है का? अरे तो यार, हम मालिक है ही। मालिक के बाद मुझे जौन बजावे के सन 400-500 दे देवे, इनाम सब धई लेते हैं। तो यार, मालिक तो है, मतलब है कि जौन रहत इनाम उनाम मालिके रखत है, ठीक है? तू सब मतलब है जो जितना तोका बुक है, तोका उतने चाहिए। अब बाद में कहीं पिए बरे पैसा देबू, वो धई लेबे सब। नहीं, जब देइहे पैसा तो ले ले होगा, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ। भैया, अब यहाँ बस करा, चल के अब गाँव में बजावे के। कहो, हम हियाँ कहाँ बस करी भाई, ऐसे बतावत है। अरे नहीं, हमार कहे के मतलब है, अब हियाँ सब समय ना खराब कइ द्या, अब गाँव में घूम घूम बजावे का है ना, तो अब चला। अच्छा। हाँ, हे लइके आवा हो गड़िया। चला। चलो, आगे आवा। तू हियाँ का करती है? पड़ोसी के गाड़ी आवे, साथे हम घूमत है। अरे तो पड़ोसी घूमे, पड़ोसी के गाड़ी आया, तो का जरूरत है घूमे का? एक काम करे, चला घरे। को के आई? भैया, हमार पड़ोसी है। यार, तू गाड़ी लीन है, धुआं साइलेंसर से निकरे के चाही। हमका लगा तोरे पड़ोसी के पिछुआरे से निकरता है। हो सकत हो भाई। चला यार, तू सब बजावा यार। चला। बंद कर बे। का बात है? कहा तो बंद करा यार। कितने बोला है यार? अरे यार भैया रुक जा, कहो कैसे ला रहे है, एको दगबे ना भा यार, पैसा सब खराब होइ गया। टाइमिंग पे ना दगत। अना ले बहिनी, परसदवा लाइला हुआ, चली आऊ, परसदवा ना ली हूँ। ले भैया परसदवा। अरे नाहीं, हमका प्रसाद ना लेके, हमरे शुगर भया है। एक काम करा, एका धरा। तोका के कहिस प्रसाद लेके? अरे तो का हुआ प्रसाद ले लीन तो? नाहीं तो ना लेके है ना। तोका ना लेके बा, तू जिन ले आ, तोरे चन्ना ज्यादा काटत बा जब से गाड़ी देखे बाटे। अरे तो ठीक से बोलू ना, मुँह ना मैं पाथी देबी, हम बताइ देत ही तोका। अरे भैंसी गोबर है का हो? तो ना बोले, बाजा बजाओ यार, बाजा बजाओ, नाहीं तोहका बजावे लागब ना, तो भाई सही होइ जाबे। बताइ देत ही। तू हियाँ का करे आया है? बजनिया के ना बोला बिल्कुल। हाँ, तो तू हमर जा, हमरे दुआरे ना बजाउबे, समझता है कि नाहीं? हम कहत ही काहे ऐठा था भाई, रास्ता है, हम सब जात है। हमारा फूट जे भाई, बता देते ही, आजा बाजा तो है। का भाई करता है यार तू? का करते तोका देखात नाहीं ना? हाँ, का करे मारता हमरे इनका बाजा वाले का? हाँ, तो फिर का करे हियाँ आए बाटे बजावे? अरे यार, हम गाँव बजवावत ही, हमार मर्जी। हाँ, तो गाड़ी घोड़ा लेहा, तो अपने बरे लेहा, तो अपने घरे वही बजवाया, बताइ देत ही। चला हो, धुआं देत है। का कहता है? का कहता? अरे हे यार, छोड़। नहीं कहता, बहुत अगर हो गया है। बैटरी धुआं देत है। तू भागत जौन इधर उधर दोनों तरफ रहत है ना, का? उधर ही रहा, ए मुर्जी ना आया, बताइ देत ही। भैया। हमसे आज कौन कानून करत रहन, पता है तोका सबका? ई रहत, जान ले, रामो में रहत, रहीमो में रहत है। अरे, शांत रहते हैं। हाँ, तब तो आए कहीं कि उनका चढ़ाए दिन ही तब गाड़ी लेहे बाटी, वहीं बढ़िया से बाजा गाजा के साथे टहरत है। हाँ, यो माइन बुक के, यो माइन बुक ए भैया। हाँ। जैसे देखा शादी ब्याह हो तो मेहरारू लोग आवत हैं तो बाजा ना बाजत? हाँ, बाजत तो। तो उसी नहीं गाड़ी लाए है तो बाजा बजवाता है, हमें तोहरे कहे मतलब लागत है। देखा, तू ना बोला, तू यह बजनिया ना, ये बजो भाई, तोरा मुँह ना में डाल देब हम, बताइ देब। तू हियाँ जा। बजाओ यार तू। बजाओ, चलो। हियाँ ना बजे यार। कैसे ना बाजे यार, तू बजाओ, चलो यार। नहीं, तू बजा बाबा, बजवा। ए, हाँ, ना, ए, ए, बाजा, ए, भैया, ए, बजा, पहले। का सुनी? काहे लड़ते बाटे, आय? तोके ना सुना जात बा, काने में खूंटी रख लिया। हाँ, तो हियाँ तू चला। बजावा हो। यह तनी पहिले वहिले बताए दे करा बजावे के रहा यार, तू इमरजेंसी में बतावत है यार। अरे तो का बियाह पड़ा रहन जौन डेट रखी बा 6 महीना पहिले से। अब गाड़ी लाइन तो इमरजेंसी में भाई बुलावे पड़बे करे। लेकिन यार इस तरह लड़ाई झगड़ा करे के रहा ना, ना बुलावा करा भाई, नहीं फंस गया बीच में हम। लड़ाई झगड़ा कुछ ना हो, लेकिन ओके जलन होता है ना पड़ोसी यार। अरे अब का बताई हम। लावा पन्ने यार। बप्पा। अरे यार, ले आवत है, चार हाथ गोड़ ना कइ लेब। लियाओ सबको लड्डू खवाओ। ले भैया, ले। ये भैया गाड़ी एक नंबर के ले है। अरे यार भैया, पैसवा वही हिसाब से लगाई। ले भगत, तू खा। ले आवा, तनी खा लेते हैं। ले पनिया। हिसाब दे दे। अरे यार, जौन पाए यहाँ नेग नेछू हिम जाए। ला भैया, मैं विदाई करो, चलिए हम सब। हाँ। देबे का, हमका इशारा करता? अरे, केतना दी पूछत ही। भैया देखा, अब भाई कतो अंते के बात होत ना, कम से कम 5000 लेत, लेकिन तू आपस का आदमी है भाई, इनके व्यवहारे से है, तू 3000 दे दे। अरे पागल है का यार, बताओ, एको घंटा सही बजाए ना, कुल ये गाँव घूम के बजाए है, इनका 2500, तू 3000 दे दी हो। का जानता है, जब आया है टाठी लग पीटे का, बाजा लग के आया है। अरे यार भैया, देखा था। एक एक जने 500-500 दिहाड़ी है। इनका 700 है मास्टर के। हाँ तो ठीक है यार, तू सबके 500-500 ले ले, इनका 700 दे देता ही। अरे तो यार, हियाँ इतना हम सामान खरीद के मतलब बनाए ही। अरे दे यार, 3000। अरे यार, बतावा यार भाई, भगत 12,000 गाड़ी ले ले यार, अब हमका सब दिन चुटाई करता है यार। अरे 12 लाख का है। 12,000 की है? अरे 12 लाख का है। दे 3000 दे, रोवा ना। देत ही यार। तनी तनी बात बेइज्जती करा देबा तू ऐसे। पकड़ा। और 150 रुपया और दे दे। दू ठोरे पहुँचुआ का। अरे हम एका सब पैसा ना देब, बता देते ही। बुकिंगो के पैसा दी और पियउ के पैसा दी, हमरे इतनी बाढ़ी नहीं है। अरे यार दुनिया देत है यार, तू काहे ना देबे यार? अरे यार तू शांत रहा। बाजा वाले के दू ठी लागत है, ठीक है, जब जाबे बुक करे तो पता लागे। फटाफट दे। वह 100-50 बिना किचाइन करा था। अरे हम तो यार दुआ करता है यार, तू और तरक्की करा यार साले का, और आगे जा, फिर हमका सब बजावे मिले। ला, हमार 700 दे दे। ले, 150 रुपया पे ऊ। ले ले अपन जात की दू ठी, हाँ? अरे ठीक है भैया। कहो जब बुलाओ तो फिर चला आया। अरे टेंशन ना ले यार, आधी रात बुलाओ तब लेके पहुँचब बाजा यार। ठीक है, चला। अरे आधी रात जाग बजावे होगी। अरे बाजा बजाओ यार। चला हो। चला। चला भैया, ले चला, चलिए हो। आवा।